काव कहिले, राम जाने भिनहिया हमरे एतना भूख लागि जात है कि बिना खाए हमसे एको काम नाहीं सगरात। सोचित है कि दतुइन कुल्ला कई के नहाए धोए ली, पूजा पाठ भी नहिये करे के रहत है। जैसे पूजा उजा कई ली थे तो एतना भूख लागि जात है कि रहा नाहीं जात हमसे बिना कुछ खाए, और एक्को तिरिन उसकाए नाहीं पाइत हम। हाँ तो का में भूख लागि जात है, एतना काम करे के रहत है, खाब नाहीं तो कैसे चलब? जात ही चाह और रोटी खाई लेब। आखिर शरीरिया किन्हना खतम होइ जात है, तबे तो भूख लागत है। बकिर बूढ़ा से पहिले खाई लेब तो ये कहिहैं रतिया भर उपास किए रही हुआ का, रतिया में नाहीं खाए रही हुआ, हम अगुआरी नाहीं पाई हुए। जब हम पहिले खाई लियन, बूढ़ा ना खाए पाई तो राम जाने पूरे गउँवा भर में तहलका मचइहैं, पूरे गउँवा भर में जाके बतइहैं कि पहिले खाई लेती बनाए के जुरते, हम्मे नाहीं पूछती। आ जात ही उनके आओ पहिले हल्देना हम रोटी चाह खाई लेब कहूँ किनारे होई के, बिना खाए हमसे एक्को काम नाहीं सगराई। काव कहिले बहिनी, हमरे जियरा केतना काम रहत है, घर से बहरवल एकदम पेरते राम जाने बरधवन खान बीतत है। एक तो बुढ़ऊ हमरे कुछ करना ना धरना, पहिले से एक भैंस रही है, एक गाय और कहूँ सस्ता पाइन, उहो खरीद के लाके बांध दीन। एतना सहादा लागत है, चार चार बोझ हम दोनों जून काटी थे, सहादा लाई थे, पीटी थे, फिर मशीनी पे काटी थे, तब उन्हन के खाए को होत है। तो हमरे न भूख लागी, केकरे लागी? जे बैठा रही, तेकरे केतना भूख लागी। एक तो काव कहिले बहिनी, देवरानी हमार गए हैं नैहरे, और दुई ठो कीचा पोका अपन यहीं छोड़ के गए हैं, और नहुन कभी नहीं उठाओ, टिफिन बनाओ, और इतन नालायक लड़कियां हैं, कुछ बनाई दियो, लौकी की सब्जी और रोटी बनाए रहना, और खाई नाई, हमें हई चाही, हमें हऊ चाही। रोज इन्हन के पूड़ी कचौड़ी, एतना आदत बिगड़ाए डारी हैं, रोज पूड़ी कचौड़ी चाही टिफिन में और खाए के। अब वो रहत ही तो भितरिया तनिका हमें छुट्टी मिला रहत है, बहरवे हम करा करी थे। जिज्जी हो, ए जिज्जी, कहाँ हयू? आ महामाई परे जा दादा, हमार कमवे नाई बरात, ये अपन काम धंधा ओरवाई के आवत ही जिज्जी जिज्जी करे। हैं, सोचन लाओ तनके पर खाए दी, भूख लाग बा, अब इहे बैठ जाइए, फिर हिलिहे नाई यहाँ से। चुपाई मारे रह, बोलबे नाई करब। अरे हयू नाई का जिज्जी, तोर पल्लवा खुला बे, कुकुर उकुर जाए। आई जइहे तो कहि देब सुनबे नाई किहन हम। मंगलवार तेरा है, शनिवार तेरा है, बजरंगी संभालो परिवार तेरा है, बजरंगी संभालो परिवार तेरा है। ओहरिया ध्यान नाई दिया। अरे बड़की जिज्जी, एतना देर से बोलावत है, पोड़े पोड़े बोलत नाई हो, गायम बाजी है। अब पल्लवा खुला रहा, भितरिया कुकुर उकुर ऐसा हली आवे तो। अरे नाई, काहे कुकुर उकुर हलियाई हो? बहरवा बूढ़ा बैठी है, तू हइये है, काहे कुकुर हलियाई? का करत हो जिज्जी? अरे ये रोटी बनावत है बहिनी, छोटी जनी गए है नैहरे, भिनहिये उठेन, उनके लड़कन के अपन सपराक पठेन स्कूल गइन, रोटी सब्जी बनाएन, उनके लड़कन खरती लौकी की सब्जी रोटी। अब नहाएन धोएन, दमकान लाओ अपनो सब्जी रोटी बनाई, फिर उन्हन का जल्दी रहा है तो हाली देना थोरक बनाई लियन। कहो दखिनहा, तोहर कमवा ओराई गे? कमवा का ओराई जिज्जी, कमवा कबो ओरात है? अरे मने बनाए खाए भयू? हाँ, बनाएन खाएन। कलुआ गए स्कूलवा? ओकर हैजा कटोक नाव ना लियो जिज्जी, एतना सांसत करत है, काव बताई तुमसे। का बोलत है, कलिया एकादशी रहा है और भुलाई गए, हम चाउर बनाई लियन है। हम कहन अच्छा लड़िकवे खाई ले, नाई खाइस हरामी कहूँ के। कहत रहा हम एकादशी हम चाउर नाई खाबो, भले ठूस ली है, लेकिन वो जानी गए रहा है ना कि केहू नाई खात हुए तो हमहू नाई खाब। अच्छा ले, तो का किहू भतवा कुली? का करब ले, भिनही पियाज काटेन, मरचा छौंक दिएन, वही टिफिन दइ दिएन, सबके चाह बनाई दिएन, एक एक प्लेट दइ दिएन, सब खाई ली, से का फेंकी? अरे नाई ठीक किहू, संगरिया कइ दिहू कलिया वाला। काव कही ले, अगर कहूँ हौदियम नाई दिए होई तो बूढ़ा जानी जाती, तो एतना टूटती सरपती, एतना गरियौती हम्मे कि कुछ कहे के नाई। आखिर भैंसिया खाई ली, कहूँ पानी में थोरो परी जाई, लेकिन नाई, बस भले पिसना खवइहैं। तो तुहू खाई लियो? अरे अब खाई लिहन जिज्जी, बना छौंके रहन है, तो अब हम तनिका भर खाए न भाई, और सबके ढेर ढेर दइ दिए रहन है। बासी ओसी खाए हमार पेट खराब होइ जात है, दकान कैसे गैस बनावे लागत है। हम ढेर नाई खाए रहन, तनिका मन के नाव करे भर का लइ लिए रहन, और सबके दइ दिहन, सब आपन खाइस पीस। अब दुपहरे में गरम गरम दाल चाउर बनाई तब खाब। नाई नाई, ठीक किहू दखिनहा। अरे तोहरे केतना होशियार केउ बना करे। अरे काहे जिज्जी, सबे होशियार बा अपने अपने जगह, केउ उल्लू थोरो बा। अरे बहिनी, तोहरे ठीक बा, सब खाई लेते। हमरे तो राम जाने केउ हथवा छुअत नाई बसिया, चाहे रोटी हुए, चाहे चाउर हुए, चाहे सब्जी हुए, दाल हुए, कुछु हुए। तब का करत ही जिज्जी बसिया, मान लो बची जात है तो? अरे का करी थे, हम तो तुरंते हड़ियम नाई दी थे, अपन जानवरवे खाथिन, भैंस गोरू जब घर ही हईन, खाथिन अपन वनहन, चाहे पिसना खाए, चाहे रोटिया खाए, बतिया तो एक्के परा। अरे भाई, अब का जनइले, बड़कनू कहथिन कि जौन बासी कुसी रहत है, तौन हमही खाए के परत है, हमही खाई थे, और केहू हाथ नाई लगावत। दूध आपन रही तो दूध रोटी खाई लेब, नाई माठा मठे रही, ओका खाई ले माठा रोटी। कहे दो अन्ने दखिनहा, एक नंबर का झूठा है इनमें। हमरे समनवा कहे, हमरे मुँह पे कहे। का जनी ले भाई, तू सही बोलत ही कि मैं सही बोलत ही, अब किया जाने, दोनों जने सामने रहो तब पतो चले, पूछ पुछुआ होई जाए। काहे, तू जनती नहीं बड़कनू कितना बड़ा लबारी है? अरे अब का जानी ले भाई, हमरे तो भाई अब बूढ़े नाई फेंकती तो खाए के परत है, जब मोए खात ही तब खियावत ही सबके, सबही खाए के परत है। कहती इतना महंग कुटाई पिसाई बाटे तो फेंके खरती। अरे लागत काहे नहीं, लागत है, बकिर भाई हमरे नाई केउ खात। हम खुदे हमें नाई नीक लागत, बिना खाए पिए थोरो देह से बनावे। ये बड़ी चालू है, जानत ही कि हम जानित नाई, जितना बासी कूसी दुई जून के तीन जून के बचा रही, ओका बड़कनू के दे दी है, अपन वही खवावती घूम फिर के, अपना ताजा ताजा खात ही, उसके बतकही आवत बा इनके। अरे खबवा पनिया के तो बतिये छोड़ो दखिनहा, अगर बसिया दूध बचा रही तो कहीं ओकर चाह नाई बने के चाही। ताजा दूध के चाय बनाओ, ओकर नीक होत है, ओकर ले जाओ भैंसी के चलाई दियो। अरे जिज्जी, आज भांग वांग तो नाई खाई लिए, वो काव कहत ही हो तू? भांग काहे खाबो? सही बात कहत ही तो काव भांग खाए बो में? अरे अब वो कुछ कह दी तो तोहरे घरे झगड़ा लड़ाई होए लागी। बड़कनू कहत रही जौन रोटी बची जात है तौन मोटकी घामे झुरवाई के एक ठो डब्बा में धरे रहती, जौन दिन ओकर खा बनाऊ मन नाई कही, कही जा उहे अपन दूधे में भियाई लो, ओइमे से दो चार रोटी निकाल के और अपन खाई लो, हमार मन नाई कहत बा आज खा बनावे के। और तू कहती कि हमरे बसिए नहीं केउ खात। हाय रे दादा, हाय रे बाप, अरे राम हो, हमार चाहे अलंग कटत रहे, बिना कहियो खाब बनाए हम रहित नाई। और ये से कहत है इनके हमार कहियो खाब बनाऊ मन नाई कहत, ऐसन कौनो दिन हुअबन करी जो नहीं यही हम खाब न बनाई। इहे इतना नाई, बड़कनू कहत रही नैहरे जाती हफ्ता भर के दलभरी बनाई गए हैं, कहत रही कि हफ्ता भर चली ये खायो, हफ्ता भर कौन दलभरी चलत है? अरे बाप रे बाप, घर के सारी बात ये बहरे बतावत हिन। आज आई जाए, आज आवे दियो। देखो भाई जिज्जी, झगड़ा लड़ाई ना कियो, नहीं हमरे नाव आई। हम भाई पहिले कह दिए रहने कि मारे नहीं बतावती तोहरे घरे झगड़ा लड़ाई होई। हाँ नहीं हमरे नाव बीच में लगाओ कि दखिनहा कहीं है। अरे आज आई जाए, जौन पावत रही खाए को नहीं पई है। अच्छा ठीक बा जिज्जी, हम जात ही जाई, हम काम कपड़ा उपड़ा छांटे के बा। जात ही बाऊ, लड़े चाहे भिड़े, हमें कहत रही तो अन्ने छोड़ दियब का हम? जात ही अब जब लड़ाई हुई तबे आई, ये बहुत दूसरे कहत ही। अब बताओ, ये घर के सारी बात बहरे बतावत हिन। आई जाए आज, आई जाए, राम जाने आज महाभारत होई हमरे घरे। भूख पियास मार कुल हर उठा।